हाँ, बढ़िया है, सब ठीक है, चकाचक है। चकाचक है। और का हाल है भैया? हम साथ से अस्सलाम वालेकुम, नमस्कार। तो भाई लोग, का हाल चाल है? उम्मीद करी तो बहुत बढ़िया होई। तो बहुत दिन होइ गया, वीडियो सीडियो नाहीं बन पावा रहा। तो परसों से स्टार्ट होई वीडियो, आपका मिली। टेंशन ना ले। हाँ भैया, परसों से बनावा जाई। टेंशन जिन लिया। वैसे तो काल से बनावा जाई, लेकिन एडिटिंग वेडिटिंग करत मा लागी रतिया भर, 2-3 घंटा लागी। परसों से वीडियो देखे के मिली आप लोग का। हाँ, टेंशन जिन लिया। हाँ, तो परसों से वही याद देखो भाई, गाँव के हमारे चेला लोग सब गाँव के। अरे भाई लोग, भाई लोग जैसे पहले सपोर्ट करत रहे वीडियो मा, वैसे फिर करे भाई लोग, फिर से हमें स्टार्ट करे वाला है वीडियो बनाए का। ज्यादा से ज्यादा सपोर्ट करे भैया। हाँ, रहीम आवा है। मेहनत जारी करा दीजिए, शुरू से आखिरी तक करा दीजिए। हाँ, तो भैया, हमरे सब जाए वाला हन मोहन यादव से मिले, बियावा चौराहा। 2-3 दिन मा जावा जाई, प्लान बनत है। हाँ, तो जावा जाई, मिला जाई, तो उन्हों के साथे वीडियो वीडियो बनावा जाई। तो देखेउ आप सबके पास जाई वीडियो भाई, तो शेयर किहो, लाइक किहो, कमेंट करो। कमेंट करेउ। कमेंट दबाई के करो। दबाई के। और अंशु कहाँ है हो? जब वो अदर भाई अभी घरे है, गए थे धान काटे, तो कहा थे हम बहुत ज्यादा थका। तो इसीलिए उनका हम फोन नहीं लगाए। हाँ। तो माने पूरा दिन रात धनवे काट रहे हो, इतना थक गए? अब यार, वो बहुत मेहनती लड़का है। आज जानो तो बादर रहा, तो दिना भर आज काटे थे धान। हाँ। हाँ, तो भैया धान वान उनके कट जाए तब बुलाओ उन्हें, हाँ। नहीं, कहीं नहीं कि दोबारा उनका टाइम रहे। हाँ। और भैया, और सब बुर्रे उर्रे तो सब चला गए पूना। हाँ, नहीं, वो रात रात और मजा आ रहा वीडियो बनावत। वो चला गए पूना, रसियन भौजी का नमवा कुल धरिन ना। हाँ, तो वो ना है, हमरे सब जावा जाते बनावे। अब जो नीक बेकार बनावा जाई, थोड़ा थोड़ा सुधार होत है भाई। हमरे सब वीडियो बनाए बंद कइ देन ना, तोरे सोच रहे होबो कि काहे बंद कइ दीन। तो कौनो वो ना रहा, थोड़ा काम वाम के उ रहा, वो तो हमरन का पता है भाई, रेगुलर बनइबे तब्बे कुछ होई, बीच बीच मा छोड़ देबे तो नाय मजा आई। हाँ, वायरल कब्बो जिंदगी में नाय होत है, लेकिन चलो कौनो में थोड़ा थोड़ा सीख मिलत है भाई, जानते हो बुद्धिया कम है सबके हमरे भैया लोग, वीडियो जाई ना तो पूरा ओका वॉच करो, पूरा देख लिया करो। हाँ। तबे कुछ हमरे सबका वैसे समझ में आई। कि हाँ, हमरे सबके वीडियो चलत है भाई लोग। लाइक दबाई। हाँ। मेरे पर सपोर्ट करा। व्यूज व्यूज आवत है भाई, काम भरे का आवत, जितना सब्सक्राइबर है उतना व्यूज व्यूज काम भरे का आवत है, लेकिन ऐसे और आवे तो और मजा आई। और भाई लोग, एक बात और सुन लो, जैसे शॉर्ट वीडियो में ना प्यार दुलार दिया था, ऐसे लॉन्ग वीडियो में दियो। हाँ, लॉन्ग वीडियो में कम आवत है। शॉर्ट वीडियो में जात है मतलब भरे, तो वैसे लॉन्ग वीडियो में जाइए ना। हाँ, तो और मजा आई। तो आप लोग सपोर्ट करा जाए तो लॉन्ग वीडियो में जाए लागे। ना भैया, अब ये दुकनिया बैठा ना भाई, तो पब्लिक गउँवा के हमरे केहू है ना है, पूरा दुकान खाली है ना। अब गाँव के लड़कन से मुलाकात करौतेन, बातचीत करौतेन, और रात है, रात में लाइव आवे के नहीं, गउँवा में अपन दिखाई देतेन, बरगद उरगद के पेड़ है, पकड़िए एक पेड़ वड़वा दिखाई देतेन। हाँ भाई, तो कल सुबह वीडियो हमरे सब बनावा जाई, परसों अपलोड होई, ठीक? कल से वीडियो बनावा शुरू करा जाई, तो बढ़िया बढ़िया वीडियो पइबो और काफी मजेदार वीडियो रही। अब अंशु हइये ना है, अंशु हइये ना है ना, अब उन्हें शायरी वायरी मरोते तो थोड़ा हंसी मजाक होते यार। वो हइये। बहरा हो तो दो चार शायरी मार दे, अब गदगद हो जाता है। और मजाकिया के कौनो हइये ना है, मान कि अब उनके ऊपर हम चुटकुल्ला मार दी। हाँ। तो हमरे शायरबाज टीम में मुँहे है ना। शायरी अब एक से एक मारा धड़ाका धड़ाका, तो मजा आवत है। हाँ, एक जने और ना है, मेरा एक ठो लड़का जोने पकड़े रहेन, का नाम रहा? शाहरुख खान, वो नाहीं देखात, ओका शायद बोलावे के परी तब्बे आई। सुरजो भाई बहुत बढ़िया शायरी मारा। हाँ, सुरजो ना है, कौनो ये ना है, कुलिहार उहार है। रात के समय जानते हो, खाना खाए के आर वार कहूँ गए हुए, सुट्टा उट्टा मारे। और का करिए? नहीं, नहीं, सही है, एकदम सही है। ठीक है भाई। तो भाई लोग का लाइव बंद करा जाता है ना? बंद करा जाता है भाई। हाँ भाई, वाह। हो सके तो काल फिर आवा जाए लाइव। हाँ। ठंडा बहुत हो गया यार, डाल दे दुनिया पूरी। डाल दे, हाँ? समझिए ना, अभी चालू है, ले लिया, चालू है। क्या हो गया? रुक जा, पहले रुक जा, स्लो मार। और हट गया।